बताओ बहिनी, जौन काम पतोह करे के चाही, जाके देखिए उ काम बूढ़ा करत हिन। देखे से अच्छा लागत है कुल, अब के समझावे जाए, तू ही बताओ। अब्बे जाए कही था तो तुरंते नाक भौंहा सिकोड़े लगिहैं। का समझिउ बहिनी, काम करे के कहत हई बूढ़ा के? काम करे के नाहीं कहत हई। जाके देखो, पाउडर वाउडर पोत के जोकर बन के बैठी हैं। ई उमर में बूढ़ा क्रीम पाउडर पोत के बैठी हैं, अच्छा लागत है? अरे पतोह करे त एक ठो बतियो है, वो लोग के उमर रहत है, आई चली हैं बुढ़ौती में करे। ए छोटकी, छोटकी, तनी यहाँ आओ तो। जिज्जी बोलाइउ है? कहत हई छोटकी, भैंसिया के सानी पानी दिहे कि नहीं? जिज्जी, कपड़ा धोवत रहे, अब जात हई सानी पानी दे देब। ई काम तो बूढ़ो कर सकत रहिन, भैंसिया के सानी पानी तो दे सकत रहिन। अरे राम हो, उनके नमवा त हमरे समनवा लिहा न का। लागत बा ई घर के वही पतोह हईन, उमरिया के तनको खियाल बा, लाज शरम उनके बा? जे ई घर के पतोह है, अगर उ साज सिंगार करे चाहथिन तो ओका बूढ़ा मना करथिन, कहथिन का करबू साज सिंगार कइके, केका देखावे जइबू? आ जब अपना साज सिंगार करथिन, उ केका देखइहें? जिज्जी, हम तो ऐसन सास देखबे नाहीं किहे कि पतोह के मना कइके अपना साज सिंगार करे बैठी हैं। अरे हम लोग जवान हैं, हमरे लोग के ऊपर साज सिंगार मनाई, उ बूढ़ा हैं, बूढ़ा के ऊपर मनाई? कुल दतवा तो उनके झर गए बा, बस खाली समनवा के दुई चार दांत बड़ा बड़ा देखावे के बचा बा, जैसे हाथी के दांत देखावे के रहत है। ओही पे देख ले, जाके लाली लिपस्टिक लगावत हैं। बूढ़ ठेल पर इतना गुमान, कहीं जवान होतिन तो चलतिन उतान। बताओ जिज्जी, बूढ़ा के अबहिन ई हाल बा, जब जवान रही हुइहें तब कैसन रही हुइहें भगवाने जाने। तब तो हमरे हिसाब से पूरा गौवा हिलाए के रख दिए रही हुइहें। बताओ जिज्जी, बूढ़ा के एक ठो सयान बिटिया बाटिन, उनके ऊपरा कौन असर पड़ी? का असरिया पड़ी? जैसे माई करत है वैसे आगे चल के बिटियो करिहें। एक ठो कहावत सुने हो, जैसन काकर वैसन बिया, जैसे माई वैसे धिया। जानत हो जिज्जी, कलिया अम्मा से कहे, "ए अम्मा, तनी जाए कंडिया पाथे देबू?" तू कंडिया यार पाथे दे, तू जाए हम बरिया छोड़ दे छता पे, कहे बरसतवा में कामे आई। तो काव कहती ना भी है कुल हमार काम करे के रहि गए। अब तू ही बताओ जिज्जी, अगर अम्मा इहो इतना कमवा नाय करिहें तो काव करिहें? बूढ़ पुरनिया के तो कामे है दुआरा मुहारा बहारी, सानी पानी करब, गोबर पाथब, पतोह लोग भीतर के काम करथिन। बहरे के जितना काम रहत है कुल बूढ़े पुरनिया न करथिन। देख छोटकी, हमरे मुँह पे कह दिए बूढ़ पुरनिया तो हम केहू से कहिब नहीं। बूढ़ा के मुँह पे ना कहे तू बूढ़ पुरनिया है, नहीं तो धई के लतियाए देइहें। अबहिन उ जवान बनी है ना, जवानन के कान काटे वाली है। जानत है जिज्जी, बियाहवा के पहिले हमार बुआ हमरे बाबू से कहत रही, "जहाँ रिश्तवा लगावत हो बिटिवा के, वहाँ रिश्तवा ना लगाओ, तोहार बिटिवा सुखी नाय रही, काहे कि जहाँ सास फैशनदार रहे, वहाँ पतोह का फैशन बघारी आपन।" बाबू बतिया नाय माने, तो देखो, वह आज हम भोगत हई। हम नाही भोगत हई, जहाँ जेकर बियाहवा लिखा रहत, ओकर बियाहवा वहीं होत है। माई से अगर फोनवा में सब बतिया बताइत है, तो माई हमें उल्टा समझावत है कि जाए दो बहिनी, बूढ़ पुरनिया है, सास कई दिन रहबे करिहें। आ यहाँ जौन देखत है, सास यहीं बैठी रह जइहें, हम ही लोग दतवा चियार के उनके आगे चली जाइब। पतोह के ससुराल में कौनो आजादी बा साज सिंगार करे के? जब बूढ़ा के बिटिवे क्रीम पाउडर नाय पौती, तो हमरे लोग का तो छोड़ी दो, हमरे लोग कौने खेत के मुरई है? जब बूढ़ा के साज सिंगार से बची, तब न बिटिया पतोह लगइहें। बूढ़ा के तनको अपने उमरिया के खियाल बा कि उनके उमरिया कहाँ जात बा? केतना हँसी खसारत होत बा जिज्जी, जानत है? जब कौनो मेहरारू मिलत हिन, तो केतना छींटा कसी करत हिन, जानत है? का कहत हिन? इनके सास के देखो, बूढ़ी घोड़ी लाल लगाम बनी हिन। हमहू का तो सब कहत हिन, तो का करी, सबसे झगड़वे करत चली, एक कान से सुनित है, एक कान से निकाल देत है। जा, तब तक तो भैंसिया के सानी पानी दे के आओ, तब तक हम खनवा बनावत है। मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले, देखी देखी के तर गईले यूपी वाले, देखी देखी के तर गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले। गाजीपुर गईली तो भइल बुरा हाल हो, गाजीपुर गईली तो भइल बुरा हाल हो, देखी के लवंडे चिल्लाने माल माल हो, देखी के लवंडे चिल्लाने माल माल हो। गाजीपुर गईली तो भइल बुरा हाल हो, देखी के लवंडे चिल्लाने माल माल हो। सब बुढ़वा बिगड़ गईले यूपी वाले। वाले, सब बुढ़वे बिगड़ गइले यूपी वाले। मोरी झुलनी पे मर गइले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गइले यूपी वाले। केतनी सुंदर लागत हई हम, केउ कही बेटवा पतोह पोती पोता वाली हई। जानत हउ बहिनी, सब मेहररुए हमें काव कहथिन, का हो बनवारी के माई, जैसे जैसे तोहार उमरिया बढ़त बा, केतनी तू जवान होइ जात हउ। तो कैसे कही बुढ़ापा हमें छुई नाहीं सकते, दिनों के दिन हम जवाने बनत जात हई। 80 साल के हई, देखे में 18 साल के लागित है। इहे है कि तनी हमार बरवा वरवा पक गए, नाहीं तो केहू हमें नाहीं जान पाई कि हम 80 साल के हई। बरवा पक गए तो हमें का है, जाए के बरवा में रंग लगवाई लेब। तब केतनी सुंदर लागत है देखे में। बिटियवा कई कपड़वा हमरे ऊपर केतना जँचत बा। इहे कुल देख के न बहिनी, हमार दूनो पतोहिया हमसे जरत हिन। ई सोचत हिन कि बूढ़ा कैसे इतनी जवान बन गइन। अबहिनो अगर हम बियहवा करे चाही ना, तो लड़कन के लाइन लग जाई। लेकिन दूसर बियहवा कइके हम करिब का? हमार बुढ़ऊ कहाँ जइहें, हमार बाल बच्चे कहाँ जइहें? यही से इहे इतना हमरे लिए बहुत बा। ऐसे ही जिंदगी भर जवान बनी रही। जरे वाले खाली देख देख जरा करें। बहिनी ओढ़त हई आपन, पहिरत हई आपन, क्रीम पाउडर लगावत हई आपन, और जरे वाले जरत हिन। यही पे एक ठो कहावत बा, तेली के तेल जरे, मसालची के गांड़ जरे। अब ई केकर कपड़वा पहिर के जोकर बन के बैठी है अम्मा? का जोकर बन के बैठी है? अपने बिटिवा कपड़वा पहिरे है। अरे हमार बिटिवा अगर ई कपड़वा पहिरत है, उ नाई जोकर लागत, हम पहिर लिए तो जोकर लागे लागे। अब इहे कुल रह गए अम्मा तुहें पहिरे के? गजब का बाटी दुलहिन, एक दूसरे के कपड़ा नाई पहिनतिन, सास पतोह के नाई पहिनतिन, कि पतोह सास के नाई पहिनतिन, कि बिटिया महतारी के कपड़ा नाई पहिरत, कि महतारी बिटिया कपड़ा नाई पहिरत। अरे सबके वैसे पहिरत हिन मिलजुल के। तो अगर हमहीं अपने बिटिवा के कपड़वा पहिर लिए है, तो एहमे का होइ गए? पहिने से केहू नाई मना करत बा, पहिरे के एक ठो उमर होत है अम्मा। अपने बिटिवा के उमरिया देखो, आपन उमरिया देखो, जमीन आसमान के फर्क बा। अरे हमार सड़िया पहिरे होती तो एक ठो बतियो रहा, बिटिवा के लहंगा चुनरी पहिर के चली है उ। नाही, नाही, तोहार सड़िया हम नाय पहिरिब। उ सब देखे में पुराने जमाने के लागत है। तोहरे ही ऊपर कुल अच्छा लागी, हमरे ऊपर ना अच्छा लागी। काहे नाही, काहे नाही, तू नए जमाने के है ना, हमरे लोग तो बाबा आदम जमाने के ही, पुराने टाइम के। यही से हम लोग पुराने जमाने के कपड़वा पहिरित है, आ तू है उ नए जमाने के, तो नए जमाना के कपड़वा तू ना पहिरबू त का हम लोग पहिरे जाइब? अरे हम लोग बूढ़ पुरनिया है, जौन मिल जात उहे पहिर लेत है। आ तोहार तो अबहिन उमर बा पहिरे के, हमरे लोग के कहाँ पहिरे के उमर बा? देखत ना है उ खटिया पर से गोड़ लटकाए दिए है। तू हम्मे कहत है, ताना मारत है हम्मे, घर के काम काज छोड़ के हमार चुटकी लेवे आए है कि काव पहिरत है, काव ओढ़त है, काव लगावत है। अरे नाही अम्मा, हम तो आए रहे कहे कि खनवा होए गवा, चल के खनवा खाए लो। तू तो बिना मतलबे के हमरे बतिया के बुरा मान गयू। जब हमरे भूखिया लागे ठीक जाके हम खाए लेब, उतना तुम्हें कहे के नाय पड़ी। ई देखो बहिनी बूढ़ा के, तनको लाज शरम बा इनके? अरे लाज शरम तो धोए के पी गइन, अपने उमरिया के खियाले नाय करथिन कि कौने उमर में ई पहुँची हइन। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो, नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो, आवा बिताइला दुपहरिया बिताइला, आवा बिताइला दुपहरिया बिताइला। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो, नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो। 4 महीना गर्मी के दिनवा, 4 महीना गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो गर्मी के दिनवा, 4 महीना गर्मी के दिनवा, टप टप चुए पसीनवा बुढ़ऊ तनी बेनिया डोलाई दा हो। टप टप चुए पसीनवा बुढ़ऊ तनी बेनिया डोलाई दा हो। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो। अम्मा, मोबाइलिया उल्टा पकड़े हऊ। तू यहूँ आए गयू, काहे सबके हमरे पिछुआ हाथ धोए के पड़ी हऊ? बतावत है अम्मा, मोबाइलिया तू उल्टा पकड़े हऊ। रीलिया समनवा से बने जात है, पिछवा से नहीं। जानित है, जानित है, तुसे ज्यादा हम जानित है। जब तू बतैबू तबे हम जानिब। जब देखो हरदम ताक झाँक किहा करत हिन। ई का रे माई, तै फिर से हमार कपड़वा पहिर लिए? तोरे होतो ना बा, अड़साय के पहिरे है, देखत ना है कैसन चाँड़े बा। कपड़वा हमार फट जाई तो काव हम पहिरिब? का इहे एक्के कपड़वा तोरे लगा बा, दूसर नाय बा? जाके दूसर पहिन लिए। कुल कपड़वा हमार पहिर पहिर तो माई ते 36 से 40 बनाए दिए, इहे एक ठू बचा रहा, इहो पहिर के 36 से 40 बनाए दिए, तो काव हम पहिरिब? अब तनी तही बताओ माई, ई कुल कपड़वा ते पहिरत है, तोरे ऊपरा शोभा देत है? का रे बिट्टी, एक बतिया हमरे ई नाय समझ में आवत बा कि तै हमार बिटिया है कि दुश्मन है। तै पहिरत है तोरे ऊपरा शोभा देई, आ हम पहिर लिए त हमरे ऊपरा नाय शोभा देई। ई काहे न कहते कपड़वा तोर हम पहिर लिए है, तै जरत है। जब बिटियवे जरत बा, पतोहिए काहे न जरिहे? बहिनी, तोहार माई दिनों दिन सठियान जात हइन, कहतिन ना साठा तब पाठा, त ई लवंडी अबहिन बनत हइन। जैसस तोहरे माई क उमरिया बढ़त जात बा, ओसस सठियान जात हइन। अब बुढ़ौती में तोहार कपड़ा पहिर के चलत हइन। बुढ़िया तै के का कहत है रे छोटकी? बुढ़िया होए तोर माई, बुढ़िया होए तोर दीदी, बुढ़िया होए तोर चाची, बुढ़िया होए तोर मौसी, बुढ़िया होए तोर भौजी, बुढ़िया होई तोर पूरा खानदान, अ तहूँ बुढ़िया है। और तू का हई अम्मा? अभी तो मैं जवान हूँ, पतोहिया से बड़ी परेशान हूँ।